अद्भुत, अद्भुत, अद्भुत। केतु? जी महाराज। आपको कुछ दिखाई दे रहा है? अवश्य महाराज, दिखाई दे रहा है हमको भी। ये आधुनिक मानव कला में कितना निपुण हो गया है। जी महाराज। ये सेतु, ये पुल, बड़ा विचारणीय विषय है। महाराज, हम तो ई सोच सोच के परेशान हो जा रहे हैं कि इस आधुनिक मानव ने इतनी बड़ी शिला यहाँ पे रखा कैसे? वही तो हम भी सोच रहे हैं। चित्रकेतु। जी महाराज। मुझे एक विचार आ रहा है। प्रभु श्री रामचंद्र का जो पुल था, उस युग में इस मानव से बनवाते तो कितना बढ़िया रहता। बहुत बढ़िया रहता महाराज। हाँ। लेकिन ये आधुनिक मनुष्य बड़ा छल और कपटी है। हाँ। जी महाराज। प्रयोग करके देखना चाहोगे? जी महाराज, अवश्य प्रयोग करना चाहिए। तो एक प्रयोग हम तुम्हें बता रहे हैं। आज से 60-70 वर्ष पहले जिस मानव की मृत्यु हुई है, उसको हम जीवित कर देते हैं। सही महाराज। हाँ, उसको जीवित करते हैं और फिर देखते हैं कि इस आधुनिक मानव से उस 60-70 वर्ष पहले मरे व्यक्ति का रहन सहन कितना अलग है। बड़ी उचित शब्द बोले हैं महाराज आप। हाँ, और इस परिवेश में वो अपने आप को कैसे ढालता है। इसका प्रयोग करना ही चाहिए। तो अब तुम अपनी लेखा पुस्तक से किसी व्यक्ति को ढूंढो जिसकी मृत्यु 70 साल पहले हुई है। कुछ क्षणिक समय दीजिए महाराज, मैं आपको देख के अवश्य बताता हूँ। चलो हम चलिए महाराज आप। चित्रकेतु। जी महाराज। ये हम कहाँ आ चुके हैं? मुझे आभास हो रहा है महाराज कि हम शमशान घाट पर पधार चुके हैं। अच्छा, ये मानवों का शमशान घाट है? जी महाराज। तो महाराज, हमने अपने पत्रिका में देखा है कि जो इस मनुष्य का शमशान है, वो 60-70 वर्ष पहले इसकी मृत्यु हो गई थी। इसकी मृत्यु का कारण था महाराज, ये मनुष्य बहुत दुष्कर्म, बहुत पापी, बहुत, क्या बोलते हैं उसे महाराज, शुद्ध भाषा में, अच्छा, घटिया किस्म का व्यक्तित्व था। हाँ, हाँ, आधुनिक मानव की भाषा में इसको छिनरा बोलते हैं। जी महाराज, एक महिला के कक्ष में घुसा हुआ था, उसके पति ने इसका गला काट कर हत्या कर दी थी। अकाल मृत्यु हुआ था। महापापी, महापापी। तो इसी को पुनर्जीवित किया जाए? जी महाराज, इसको पुनर्जीवित किया जाए। अच्छा। और इसके क्रियाकलापों को देखा जाए। अति उत्तम विचार है। तो ठीक है, अब इसको जीवित करते हैं। अवश्य महाराज। ओम ह्रीं क्लीं जीवात्मा पुनर्जीवित भव। ई हम कहाँ आइ गएन बाप? घसिया फुसवा कुल हम वाला रे, हाँ। से नदी वदी के किनारे आइ गएन, ई कहाँ कुल लाए हमें बहाए दीन। ए महाराज, तू के हो दादा? ए महाराज, हमरे किनारे ना आए हो। अब की किनरवा ना आओ दादा, तब की हम मार डारे दादा। अरे पकड़ मानो। चरचराए पेल दे। अरे नहीं। अरे, ए नहीं महाराज। चित्रगुप्त, समझाओ इसको। अरे मानो, ए भाई। क्या कर रहा है तुम्हें कुछ ए भैया, तू कम हरामी ना हो, तू पकड़ टंगवा हमार खींच लियो रहा तब की। मूर्ख बालक, अरे दादा, तोरे दू जने दूर दूर से बतवाओ। अरे अरे महाराज, अरे महाराज, किनारे ना आओ महाराज। पहले तुम शांत हो। तुम शांत होकर के मेरी बात तो सुनो। का हो? इधर आओ, इधर आओ। अरे हाथ ना लगाओ महाराज, तब की समझाओ चित्रकेतु। गाड़ी, मूर्ख व्यक्ति, जो महाराज कह रहे हैं उसको ध्यानपूर्वक सुनो। का हो महाराज, का हो कहा? सुनो मानो। अरे महाराज, तो अरे मूर्ख मानो, मैंने तुमको पुनर्जीवित किया है, तुम्हें कुछ ज्ञात भी है? ई का हो? तुम्हारी मृत्यु 70 वर्ष पहले हो चुकी है। हाँ, हाँ, कुल रोवत रही। हाँ। हाँ। कुछ याद आया तुमको? हाँ, हमरे घरे बहुत रोना पिटना पड़ा रहा, हम मरी गए ना। तो 70 वर्षों बाद एक प्रयोग के लिए हमने तुमको जीवित किया है। अच्छा, यानी कि अब हम अमर हो चुके हैं। ओहो। मूर्ख प्राणी, अमर नहीं हुआ है तुम, महाराज की पूरी बात को सुन। हाँ। तुम पहले बैठो। बैठी, बैठा। हमारे कहने का आशय ये है मानो, हाँ, कि हमने तुमको इस आधुनिक समय में पुनर्जीवित इसलिए किया है, हाँ, कि आधुनिक सुख सुविधा का तुम भोग कर सको। भोग करी। भोग करने का मतलब ये हुआ मूर्ख प्राणी, महाराज जी अवधी उससे। अरे मने खाई पी और बढ़िया बढ़िया। इसी के भाषा में मुझे समझाना पड़ेगा। बियाह करी, तब तो मजा आई। जो इच्छा होगी वो करना तुम। हाँ। महाराज की पूरी बात को ध्यानपूर्वक सुन लो। हाँ महाराज, बताओ। शादी करना, विवाह करना, जो भी इच्छा होगी सब करना। हाँ। सब कुछ के लिए। हाँ महाराज, आप ही बताओ। तो मानो, हाँ, हमने तुमको पुनर्जीवित इसलिए किया है, इस आधुनिक समय में तुम सामाजिक वस्तुओं का और इन सब वस्तुओं का उपभोग करो। भोग करी? उपभोग मतलब प्रयोग करो, खाओ पियो, ऐश रहो। ऐसो करी। महाराज, इसको अवधी भाषा में समझाना पड़ेगा हमें, इसलिए हम हाँ, बिल्कुल, इसी की भाषा में समझाओ। अरे महाराज, कहइ मतलबवा है, हाँ, कि तुहैं दोबारा जिंदा कइ दीन ही। हाँ। बानर नियन मुँह ना करो। तो ई धरब, हाँ, तो चचाई के पक से निकल आई अब फिर से। हाँ। मन कहे टिकिया, चाउमीन, बियाह, हाँ। जोन मन कहे सबके हो। हाँ। समझो? हाँ। महाराज अपनी अवधी भाषा में समझाए देने का। अब बियाह? बियाह वो कैली हो। तब की कूचा गिरा दूसरे मेहरारू के चक्कर में तो है मर्डर भा रहा, फिर बियाह बियाह लगाए हो। छिनरा। यानी कि अब हम अमर हो चुके महाराज ना? अरे कुटिल मानो, कुशाग्र बुद्धि। अमर नाय भय है। कहा थे साग बुद्धि, हमार साग बुद्धि थोड़ी है। अरे समझाओ चित्रकेतु। अरे साग बुद्धि ना, कुशाग्र बुद्धि माने मंद बुद्धि। भैंस। पागल हो, जोन कहा थे बात का समझन ना हो। अरे यार, हम पागल कहाँ हन यार, इतना बुद्धिमान आदमी हम रहे। मानो, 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 जब तुम हमारी बात को नहीं समझ पा रहे हो, तो हम क्या कहेंगे? तुमको अमर नहीं किए हैं। हाँ। आधुनिक परिवेश में तुम जिस आधार पर रहोगे, उसी के आधार पर तुमको आयु दिया जाएगा। ये फैसला हम बाद में करेंगे। समझाओ इसको। अरे आयु का कहा था? अवधी में समझाओ भाई। अबे तुम्हें टिकरा, अरे, अरे, से मर जाओ। गड़बड़ बात का नहीं समझत हो। महाराज कहत है, जस करम करबो अबकी। अच्छा। नीक करम करबो, हाँ, तहार आयु लंबा होइ जाई। हाँ। और फिर छिनरई के हो, यार वह झाँके होता के हो, तो किसी जाई नहीं, अब ना झाँकब। अब जौन करब तौन बियाह कइके करब। पीछे दे प्राण छर्र से निकल जाई, कइके रह जाबो, समझो? तो अब हम जाई? महाराज समझाई देना अपने भाषा। बस, बस, बस। जाई, अब हम अब तुम जा सकते हो। हाँ। कपड़वा अपन ले ली? हाँ, बिल्कुल, जाओ। चित्रगुप्त। महाराज, हमारी इच्छा हो रही है, अब चलते हैं हम लोग अपने लोक पर। बड़ा उत्सुक मानव था। हाँ। हमारा प्रयोग बड़ा आनंद देगा हमको। अब हम लोग चलते हैं लोक पर, वहीं से देखेंगे। हाँ, वहीं से देखेंगे। बस। चलो। अरे यार, अपने घरे चली, इतना दिन बाद मेहरारू लड़किन का देखी, वही मेर है कि कौन मेर है? हैं? ई यार, ई कौन मेर हो? हाँ। अतना पनिया इकट्ठा है, कैसे एक भैंस बियान? हमरे के जमाने में एक्कै ठो बियात रही। के हो? अरे, कहा कि कुल भैंसे के पनी होए तो हुए? नहीं तो का मने हुए? अंधरान हो? अंधरान नहीं हन, ये हरियो कुल ही हो। यार, ये एक एक भैंस एतना एतना बच्चा दिए लागी। बहुत बुरबक मनई हो यार तू। तमाम भैंस के हुए यार। तमाम भैंस के हुए? तो? वह हम कहा यार कि हमरे के जमाना में यहाँ यक्के भैंस यक्के पड़िया बियाय पावत रही। कौने लोक से आए हो, कौने जमाना में नहीं हो यार? हाँ? ये कफन वफन टांगे घूमत हो मर्दे। अरे, ये हमार कपड़ा हुए, साबित बात करो यार, कवन मेर बोलत हो तू? सड़ा टमाटर जैसन गंधात हो मर्दे, लिए खो तो लियो, नहीं तो अपन काम करो भाई। अरे यार, हम पड़िया खरीदे आए ना, हम पता लगावे आए ना कि इकट्ठे अतरा कैसे बच्चा दिए थी यार। समय बर्बाद करे आए थे, हाँ। दिमाग खराब है, कौने कौने मेर के मनई है यार, मनई नहीं चिन्हत है। चुपा जा, चुपा जा। अरे वो राक्षस रहा, देख लीजिए। ना रो। चली यार, इतना इतना पड़िया तो साला दिमाग है। ई कौन साधन हुए यार? हैं? सब कौन कौन मेर जुग आइ गवा? सब का हुए यार? ई का हुए? ए, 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 ए काका। का हुए हो? यहाँ यार। अरे। का चकवान है यार? चकवान नाहीं हो। तू का यार, गरिया का यार, ई का चोर वोर हो यार तू यार? चोर ना होई, ई पूछत रहन, ई का हुए? अरे, ई मोटरसाइकिल हुआ है। हाँ, लड़िया है। लड़िया? हमरे सबके जमाना में कहो लड़िया चलत रहा, ई मनई ऊपर बैठ के चलत है। यार, तू कौने जमाना के मनई हो यार? कौने जमाना के मनई हो? मने तोहार जमाना, हमार जमाना, ई का हो? तू चोर हो यार। चोर वोर हमें ना कहो, देखो ऐसा है, जवन लपोटा मारब दिमाग गायब हो जाई तोहार। हाँ? चोर हम इन्हें नजर आए। ए, बुढ़ऊ, ए, ए। का हुआ हो? का कहे हो? कुछो ना हो, कहत रहन कि ई कफन सफन पहिन के आया हुआ है, कब्रिस्तानी में से निकर के, तू चोर हो, भागो, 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 चलो। अरे यार, हम तो एकदम चूतिया है, इससे बढ़िया हम मरे रहन तो ठीक रहा हो। वो देखो। ले आओ, पानी पियो, हराओ। ले, आओ। ले, इधर आओ, इधर आओ। हाँ, पियो, चिल्ला ना। यहाँ रहो, चिल्लाओ ना, नटैया पकड़ दाब दिया, मरी जाबो। का हो? का थुकत हो? का आए हो ठेना थुकत हो? हम कहत ई रहे हाँ। कि ई कौन चिरई हुए? ई चिरई तुहें बिलगात ही कि मुर्गी बिलगात ही? वाह, वाह, ई मुर्गी हुए? हाँ। कहो तो ई हमरे सबके जमानवा में यार, कुल लाल और करिया मुर्गी रहत रही, कौन कौन में पैदा होए लागी? अरे तू यह जमानवा के आदमी ना हो, तू कौने जमाना के आदमी हो कि तू मुर्गी और चिरई ना पहचानत हो? अन्हराई गयो दिन दोपहरियन। यार, ये कुल गड़कुल्ले ही। गड़कुल्ले ही? हाँ। तो तू कहाँ बहुत नीक हो, कफन सफन ला देहो, गंधात हो मरा मुर्दा घर। हैं? कहा, ये का करत हो तोरे सब? एका काट के खाइत है। देख लियो। कैसा, कैसा जुगाएगा? आए हो तू हमार गिराहक खराब करे चाटू, नाहीं भाग के गयो यहाँ से। अरे तो भैया मारत काहे हो यार? जल्दी जा भाग के यहाँ से, जल्दी जा भाग। आए ना दोबारा यहाँ, दिखाई ना दिहे। यार कवन कवन जुगाएगा ऐसे बढ़िया, हम का बताई। चला, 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 दिमाग खराब होइ गया एकदम। भूख और प्यास मारा एकदम जीव जात है, जौनी ओर जाओ एकदम मारा जाओ, पीटा जाओ। ये कुछ भी अच्छा था लागत है ना। का भी अच्छा था यार। चली देखी तो। दिल लगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। अरे यार भैया, काहे तू परेशान किया होता? मैंने कच्चा किया, वैसे बैठो, निगराई थे भैया। अरे होई तो गवा, और अरे रुको, थोड़ा सा और लाल कइ दी बाबू, रुक जाओ यार, परेशान करे हो। रुका रहो, बैठो, बैठो। 10 रुपये के चाहिए। हाँ, ठीक, ठीक, ठीक। 10 रुपये के दे, भर के प्लेटवा ना पे, वहाँ दुकनिया तो लदा दी थे भैया। हैं, भर के प्लेटवा बताओ तो। कच्चा करे हो एकदम से। मारे भूख के एकदम दिमाग खराब है, पकौड़ी सकौड़ी मिल जात तो खाई ले। ये हरियरका का धरे है यार? ये का भैया, कहाँ झाँकत हो? अरे बाबू, कहत रहन पकौड़ी उकौड़ी कुछू ना है, हमरे भूख बहुत लाग है। भूख लाग है? आज सबेर से चली थे, जौनी लंग जाई थे, खाली कचर मारा गया है। हाँ। अरे सब हमार बहुत दिमाग खराब कइ दीन, तू ही तनी सब मनई लागत हो भैया। सब मनई तो एक काम करो, तू पहले दूर खड़ा हो, दूर खड़ा हो। अरे का यार, तोहार दुकनिया हम लादे जाई थे। ई का हुए हो? ई चाउमीन हुए। ई कौन मेर हुआ थे? चाउमीन का हो? ई चाउमीन हुए भैया। हैं? चाउमीन हुए, खाए वाला हुए। ई चाउमीन हुए? अरे यार, केचुआ हुए का तो चाउमीन हुए? यार, तू हमार गिराहक भड़कावत हो यार। अरे ग्राहक ना कहो हो। अरे दादा, अरखा ना बरखा, ई कुल का बनाए डारे हो तोरे सब? कहाँ से तू आए गए हो यार, दिमाग खराब किए हैं यार। तोरे दुकानी पानी नहीं पिए लायक है हो। अच्छा चलो तू चलो, चलो दुकानी, तू हमरे पानी ना पियो, चलो इसी से चलो। बताइए यार। अब ऐसे रुको ना तू, चलो भागो इसी से। कुल जगह हो सारे कवन मेर मनई है यार, मरते हैं। दिमाग खराब कर दीनी यार। हो बतावत हैं, बताओ, ये केचुआ हुए, केचुआ उचुआ बतावत हैं। बउरहा कहूँ के पता नहीं कहाँ चला है। दिमाग खराब करे हैं एकदम से। जे हैं, जो आदे भैया तंग करे रहे हैं, इन्हों पता नहीं कहाँ चला है। बउरहा ससुर। नीक जुग आइ गवा है यार, जौनिन ओर जाओ तौनिन ओर मारा जाओ। साला जुग जमाना चेंज होइ गया, हमरे सबके जमाना में पता नहीं का का रहा, और अब पता नहीं का का मनई कौन कौन मेर होइ गए। हैं? अरे दर्द। ताके बरिक नाई है। मारे जाब हम जाब ना। चली तो न दुन का आज बगैर चापे छोड़ब ना हम। चित्रकेतु। महाराज। उस मानव का कुछ पता है? महाराज, उस मानव का तो पता है। इस समय हमारे विचार से वो नदी पर कुछ कार्य कर रहा है। चलो, विचरण करके हम लोग भी देखते हैं। आओ। साला, यह जिंदगी ले अच्छा है यार, हम मरे रहन। अतना जीव कच्चा कइ दिहिन ही ये सब कि हम का बताई, दिमाग खराब होइ गवा है। अरे हे महाराज, ए, अरे हे महाराज, हे, रुको हो, रुको हो, रुको हो। अरे कहाँ भाग जात हो भैया? अरे रुको अब यार, ऐसा तो हम भागे देब यार, रुको, रुको, रुको। बड़ा सुंदर तट है चित्रकेतु। जी महाराज। अरे हे महाराज, हे, अरे रुको यार, तोहरे दू जना भागत कहाँ हो भैया? ये का? अरे मानो। क्या हुआ मानो? तो बड़ी हरामपन है तोहरे दू जन के भैया। कैसी बातें कर रहे हो मूर्ख? अरे कैसी बातें करी थे यार, पहले हम तुम्हें जाए न दिया, पहले वो कचर दी तब बताई वही लागे का बात है। अरे बाप। चित्रकेतु। यसे अच्छा हम मरे रहन तो ठीक रहा हो। अरे बाप रे दादा, जिंदगी हमार तोहरे सब नरक बनाई दिहो। अरे का भयो? अरे का भवा? महाराज, हमें अपनी भाषा में बतवाए पड़ी। तुम इससे इसी की भाषा में बात करो। का नाई भवा? हम जहाँ जाई थे दादा। क्या कर रहा है भैया? अरे, ये का करत हो? का नाई करी थे? हाँ। आज तुहें दू जन का ना, का कहत हो, का करी थे? आज पेला मनई होइ जाबो तुहूँ यमराज से। अरे, हाँ। बाड़ी संभाल के निकालो। बाड़ी संभाल के निकाली? कहो, का करे जिंदा करे जो हम मरा रहे हैं? महाराज से पूछो हमारे। महाराज से कहो, काहे का हमें भैया जिंदा कइ दियो? अरे मानो। जहाँ जाई थे तहाँ पेल मारा जाई थे। मानव, मानव, अरे तू दानव हो, यमराज बनी घूमत ही। अतना पाथर मारब, तोहर फेफड़वा फाट के नदियों में चला जाई। अरे मूर्ख मानव, हमारे हाथ तो खोलो तुम। अरे कुछ ना खोलब यार, अबे गोड़वा बांध देब, ज्यादा दिक्कत करबो तो। हाँ, मारन मार तोहर से कर ली दिया, भड़िया निकाल लिया। तुम्हें वस्तुओं का उपभोग करना चाहिए। अरे उपभोग करे गए, पेला गए, मनई होई गए। तो तुम मानव तो वैसे हो। मेहरारू मारे, लड़िका मारे यार। यमराज बना घूमत हो, यसे बढ़िया हम मरा रहन। का जरूरत रहा तुहन जिंदा करे के? मेहरारू छेड़ो रहा। अरे, ए मानो। मार डारब जोरते हम। छेड़े ना। हम चाहे जौन करिए, उपभोग करे कहे रहा तब का हो। महाराज। हाँ। मुझे लगता है इस व्यक्ति को फिर से आपको मृत्युदंड देना पड़ेगा। अरे तो कैसे मृत्युदंड देंगे? हाथ तो इसने बांध दिया है, अंकपाश नीचे है। ढेर फुसुर फुसुर दोनों जने कराओ ना, हम समझी थे बात का, कुछ हरामपन तोहरे सबके मन मा चलत है। हाँ? महाराज। जाए ना दियब हम। हिले न दियब, एक अंगुर ना हिले दियब। महाराज जौन मेर ना। ए मानो। ए भैया, ए। चित्रकेतु, हाँ? ये मानो तो बड़ा उदंड निकला। ए मानो, ए, ए। ये का देखत हो? ये दंडिका हाथ में लेके आया है। ये बहुत बड़ा हरामी है। ये दंडिका नहीं है, सोटा है। अतना मारब ना कि अकिल तोहर के दुरुस्त होइ जाई आज। ए मानो, एक बात बोलना चाहते हैं आपसे। का कहा था? तू यार 70 साल पहले कम हरामी रहे हो, अब बहुत बड़का हरामी होइ चुका हो अब। अब हम हरामी बनब। अब तुहूँ का, का हो तू? चित्तगुप्त का? चित्रकेतु। हाँ, चित्तकेतु। अतनो अरे न सड़क केतु तोहर हराई जाई ससुरऊ। दूर होई का बोलो, बहुत हरामपन है। हाँ। थूक तहार मुंह पर आवत है। मदिरा का सेवन किया हो ना तू? मदिरा नाहीं बच्चा, ये जौन राजा घत घूमत है ना, सोटा सोटा तोहर पछरवा हम लाल कइ दिया। महाराज को जुआ। हाँ। ए मानो, तुमको जितनी यातनाएं मिली हैं, का हुआ? जितने कष्ट मिले हैं, सब दूर हो जाएंगे। अच्छा। सब लोग तुमसे प्रेम करेंगे। ऊ अतना मारब ना कि जतना कष्ट हमें मिला है, तोहरे दू जन का पछुआरा लाल कइ के पठइब आज हम। अरे, तुम यमराज को मारोगे? यमराज माने का यार? यमराज माने का हो? हम भाई, हम तो जब हम मरा रहन तो काहे जिंदा कइ दिहो भैया? सुनो, सुनो, तुम मेरी बात सुनो। हाँ। तुमको जितनी यातना मिले हैं, जितने कष्ट मिले हैं, तुम हमको बंधन मुक्त कर दो। हाँ। हाँ। बस तू भाग जाओ, नहीं, हम चूतिया रह जाई। सुनो, सुनो, कुछ नहीं। हाँ। महाराज हमरे कहा थे, इन्हें बंधन मुक्त रहो, जितना तुम्हें कष्ट मिला है, दुख दर्द मिला है, मारा पीटा हुरा गए हो, चाहे चपाचप, चाहे घचाघच, चाहे भचाभच, चाहे नकानक, जौन भी पीड़ा पाए हो, हाँ। सब तहार दूर होइ जाई। हाँ। जौन तू चाहबो, वही होई। हाँ, मानो मेरी बात। हाँ। हाँ। सत्य वचन। ऊ खोलब ना भैया, आज मारब बल भर, और बलाए हन मनई, कहे नहीं कि आओ। तो इससे तुम्हारे कष्ट थोड़े ना दूर होंगे। कष्ट तुहैं तो दिया। अच्छा, सुनो, एक बात मेरी सुनो। हाँ। जो आदमी तुमसे प्रेम नहीं किए हैं, वो तुम्हारे बुलाने से हमको मारेंगे? समझो। अरे, हम अकेले बहुत हन, मनई आवे चाहे ना आवे। मारा बल भर आज जाए तो तुम्हारी तरह हम मानव थोड़े ना है कि हमको कष्ट होगा। आए? मनई तो हो नहीं। हमको कैसे कष्ट होगा? हाँ यार, ये तो कोई इसलिए तुम कष्ट से मुक्ति पाने के लिए हमको मुक्त कर दो। मुक्त कर दी? हाँ। तो हमें का मिली? जो चाहोगे वो मिल जाएगा। अगर ये गुड्डई कीन तो जिंदगी को की मिल गया तो इन्हें मारी डारा बाप। खोल देता हूँ। सामने आओ महाराज जी, कुछ लियो, खोले ना, खोल दिया ना। तुम आशीर्वाद ले लो। हैं? कष्ट मुक्त होना चाहते हो मानव? नहीं, हमें बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर स्त्री के भोग कराओ। हाँ, तो बढ़िया बढ़िया हमें तुम खवाओ बस पियाओ। लेट जाओ, ऐसे लेट जाओ। लेट जाई? हाँ, लेट जाओ। लेट जाओ, अभी देखो महाराज। गुंडई न किया हो? नहीं, अब गुंडई कौन बात है? हैं? महाराज। जिस मुद्रा में हमको मिले थे, उसी मुद्रा में मिलो। हाँ। लेट जाओ। हाँ। महाराज ये कहिन कि हमें स्त्री बनाई दियो ना। नहीं। हाँ। मेहरारू हमें बढ़िया बढ़िया ले आओ। हाँ, हाँ, हाँ। चित्रगुप्त। प्राण हर लीजिए। ओम ह्रीं क्रीं पुनर्मृत्यु भव। चित्रगुप्त। जी महाराज। हमारा प्रयोग एकदम निष्क्रिय रहा। सही कह रहे हैं, ये मनुष्य जाति कभी नहीं सुधर सकती। ये मानव कभी हम देवताओं के अनुरूप नहीं चल सकता है। नहीं चल सकते हैं, ईश्वर में श्रद्धा विश्वास नहीं रखते हैं। बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। कुकर्म, भ्रष्टाचार करने में कदाचित संकोच नहीं करते हैं। चलो, अब हम चलते हैं फिर अपने स्वर्ग। मदिरा का सेवन करना, हाँ, पराई स्त्रियों को देखना उनका मूल कर्तव्य हो चुका है। चलो। हम लोग अपने लोक चलते हैं।